हम सोचत है अबकी वैलेंटाइन डे में तोका लिया चली अमेठी घुमावे होटल में। हाँ, चला, अच्छी बात है। और? तोका मतलब खाने में का पसंद है ज्यादा? का फेवरेट का हुआ है? कढ़ाई पनीर। हाँ, तब मैं उहे खाई ले। अच्छा, तो मतलब प्रतापगढ़ में कतहूँ ना पसंद आया तोका, मतलब कि सिर्फ अमेठी चली? हाँ, सिर्फ अमेठी। का खोदत गया बार बार फिर? ए, बाप बथुई सकपहिता खात खात बुढ़ाई गया है। चला हाँ कढ़ाई पनीर खवावे, सुन ले काका। क्या बता बेटवन का? का देखी हम, हमरे बियाहे गाड़ी लेके टहरत हम, मूड अइसन खराब बाटे। अरे बेटवा, का हमहू जानता ही है ससुर, हमसे का कहीं जानता है? का? कि बाबू जाते गड़िया अकेले खेतवा घुमा के ले चली जाऊ भाई। अरे घुमावे तो वहाँ तीतिर, हैं? ए, देख। के ही, के ही है? कहो भैया, केहू है? भौजी? का बा हो? कहते भैया कुछ काम रहन यार तनी से। बतावा। उहे जौन ऊ रहन है, ओका का कहत हैं, जौन रखे यहाँ नीली नीली। सदरी? हाँ, सदरिया उहे दे देता यार तनी से। का बा, कतौ जाए के रहा का? हाँ यार, जाए के रहन है यार। जरूरी काम बा। अरे तो यार, एक ही खरीद ले, कई दिन ऐसे मांग के पहनबे दूसरे के तू। भैया, पैसो जब इकट्ठा करी थे यार, कुछ न कुछ यार खर्चा हो जात कतहूँ न कतहूँ यार। देख तो यार, दे दी, मान ले वहीं का तो फार फूट डाउ गिर गिर के तो ऐसी बढ़िया रहा तो यार, हम तय ना पाउब जाने। नहीं फाटे ना, तोहार जैसे ना एकदम वैसे मिली। जान ले संझा ताई तोका लाके दे देबे हम। अरे यार, ये फिर धोए वोए दे अच्छे से। एकदम नंबर एक को धोवाए देब, दुकान पे धोवाए देब। चला ठीक है यार। है ना, ले यार। हाँ भैया, धन्यवाद भैया। कतौ रिश्तेदारी जाइए है का? हाँ, समझ ले ऐसे नहीं। चला ठीक है, जा। ठीक। प्रेस करके पहुँचाया। ठीक है भैया। हाँ। ठीक है। बालक बाल लेइहैं, एको नट जौना चेक न करिहैं। ओकरे बाद न गड़ासा पहटिहैं, न तेल देइहैं। केका तेल दे बाबू कहत है? बहुत सुनत यह तेल दे कहत ही। अच्छा। कहत ही? हाँ। उ भैया वाली गड़िया तनी से बजरिया घुमाई आई। का हो भैया वाली गड़िया? तनी से चलउबे। तनी से ना चलाई जात। अरे चलावे के मतलब बा कि तो बाजार हाट जा लइ जा, कौनो काम करे के तब लइ जावा जात गाड़ी। हाँ, तो बाजार घूम के, हाँ। वैसे घुमाए खेतवा कहीं लेके चला हुए, खेत देख ले। ससुर नाती बाजार गरहू गड़वारा भेजे रहे तोका हम तार लावे खाती, और उ जौना गाड़ी लाऊ चुप्पे पंचर करके धर दू बनवाऊ। एक दाएं और ले जाए दे, एक दाएं बस। गाड़ी ना देब बस, हमसे मजाक चल जाए, गाड़ी से मजाक ना करे देब। एक दाएं बस, कुछ न होई, कुछ न होई, पक्का कुछ न होई। लाख करे हम गाड़ी न देब, साफ बात यह है। बाबू गोड़े गिर जाई। अरे मारा भाई तोका एक घंटा, यो जान ले हा। एक दाएं बस, गाड़ी भैया हम न देब, बेटा बता देती तोका, साफ बात यह है। ए पाए पर था मशीन, एका मारे धज्जी धज्जी बिगड़ गया है। बहुत जरूरी है बाबू, नया साल अटे। का करे जाबे बताओ? बस ऐसन घुमाए के चले आवे के है बस। गाड़ी ना देब अब, गाड़ी घुमावे खातिर नहीं जाता है। तो गाड़ी खड़ी के एक अचार डलबे का ओका? कुछ भी हो भैया, हम ना देब गाड़ी। दे दे, तेलो डरवाए देब। तेल डला देबे? हाँ। चल। का चली? जला जा गाड़ी ते। हाँ, ताइन देरी में लेके आउबे। ढेर देर ना लागे। चबिये जेबिये में लेहे रहे, कहो का के चबिये? हाँ यार, जेबिये का होई गे? जेबिये? ऊ चबिये। यह बात है। जा लइ जा। 1 लीटर तेल डला देहा, और जो नट बुलेट गिरा हो, ओका लगवा देहा। ठीक है? Nut bullet? ऊ बुल्ट, बुल्ट मतलब। ठीक। ए, सुनबू? का? खड़ी ना होत है, ये तो गुस्सा लागत है। देखत गया, अपाची लाए ही। हाँ हो। तोहरे बिना नई निकरवाए ही। मस्त गाड़ी है। अरे मस्त है ये है। अबे इतना दू ठी अउर रखी, बुलेट ही हुआ है। अच्छा। हाँ, और रखी ना बेक्की है, उसी सामान वामान ढोवा दे जात है। हाँ, और फिर ना, ये सब कपड़ा तो हम रोज पहनी थे, रोज बहार इत निकाल के। अच्छा। हाँ। मतलब बहुत बड़वार रहा। बहुत बड़वार है। अबे तू कहाँ देखे हा? जौन उहे रोज मिलत रहे, तू देखत हू। ये तो डेमो आ दिखावत है तोहका। हाँ, और ना, सबसे बड़ा गिफ्ट लेके आई नया साल वाला। का हुआ है? वाह, कितना मस्त है। सोने का है का? सोने के या? अरे, ये 58,000 के या। हाँ? हाँ। बहुत महंगा है तो। पहिराई कि ऐसने लेबू? वैसने दे दे, हम ले लेब। चलो, ठीक है। अच्छा, एकरे मतलब है हमार कपड़ा मांग के दूसरे के देखावत है। रुका, तिनका हम बताई। हेलो, पदई काका, जितना जल्दी हो सके यहीं कोलई खेते के लगे आवा, यहीं बगले यही हम। अरे, अउबे त बतावत ही भी। जल्दी आवा। आवत हाँ काका तोहका। हम सोचत हई अब की वैलेंटाइन डे में तोहका लिया चली अमेठी घुमावे होटल में। हाँ, चला, अच्छी बात है। और तोहका मतलब का खाने में का पसंद है ज्यादा? का फेवरेट का हुआ है? कढ़ाई पनीर। हाँ, तब मऊ है खाई ले। अच्छा, तो मतलब प्रतापगढ़ में कतहूँ ना पसंद आए तोहका, मतलब कि सिर्फ अमेठी चली? हाँ, सिर्फ अमेठी। का खोदत गया बार बार फिर? ए, बाप बथुई से पहिता खात खात बुढ़ाई गया है। चला हाँ कढ़ाई पनीर खवावे, सुन ले काका। क्या बता बेटवा इनका? का देखी हम, हमरे बियाहे गाड़ी लेके टहरत हम, मूड ऐसन खराब बाटे। अरे बेटवा का हमहू जानता ही है, ससुर हमसे का कहीं जानता है? का? कि बाबू जाते गड़िया एके ले खेतवा घुमा के ले चली जाऊ भाई। अरे घुमावत तो वहाँ तीतिर, हैं? ए, के ही, के ही है? अब भिखारियाँ हैं, भौकाल मारत है उनके सामने, गाड़ी अपाची दिखावत है। तोहरे दिमाग उमाग आ ना एको पैसा का है। अरे अब उहे बोलेबा, दूसरे के बोलेबा। जब अपने जौन आटे चावल पातर मोट है, तो दूसरे के काव का है? ओका हमहू जानते हैं। पहले बताओ रे, आदत सुधरे ना तो होई। हाँ, सुधरे। कब सुधरे, बुढ़ाई जाबू तो? एक बात हमारे पहले क्लियर हो जाए, तो मूड जौने समय है खराब। बताओ बेटो, बताओ। हमरे बियाह का अंगूठी ना मिलती है, कहाँ बा ओका बतावे बस। अरे, ये नहीं लाए भिखारी, और का? अंगूठी का होई गए? इहे लाए हो नया साल, हम जानते ही बोल जल्दी। प्रपोज करे आए रहा हूँ। या देखे? तोहका ससुर के नाती रुकत बताई तोहका। साले नहीं के, तोहार आदत गंदी है। है, तू यहाँ से निकला। ए, आ निकल हो चुप, हियाँ पहले तो हमार कपड़ा उतार दे भाई, एकर सदरिया उतारा हमार। अरे यार। कहो, कहो यार। हमार मांगे हैं। यार, उनके सब समझ में आवे के जरूरी रहने। अरे नहीं के। काका। धान का नावा के दाना नाही। अरे चलती है सदरी। ठंडी ज्यादा है महाराज जी ने। वो मांग उतर बे, का लखत है? घरा ले ले ना। घरे न चाहिए हमका, यहीं दे तू। ए, गाड़ी की चाबी लाओ रे। दे, चाबी दे पहले। हैं? निकाल चाबी चुप्पे। चाबिया। वे नहीं यार। साले चाबिया हेरवाउबे का नहीं? बतावा, ई सब ले आए भौकाल मारे, उहे नहीं है, खा कुछ नहीं, नहाए तड़के। नहात नहीं कबो साला यार। अच्छा, नहाबो ना क्या? नहाई थे। अरे हाँ, बताओ बे, अब दुनिया भर के करो। उहे, ए भैया, उहे देखा तही कहे नहीं कि आवत ही बाबू जल्दी। एक बात सुन ले बाबू। हाँ, बताओ। सारी कमी तो है या बस। अरे बेटवा, हमार कौन कमी है? हमका कमी पहले सुना का बा? कौन कमी हटे? इनका ज्यादा बढ़ावा दे दे, समझा कि ना? इतना हम घूमे निकरत रहे ना, दुनिया भरे कौकुत करे लागत रहा। इनका जा भैया घूम आवा, हियाँ चला जा, हुआँ चला जा। हाँ, काहे ना जा, हिस्सा बाटे, चला। दुआरे खोइए ना, हिस्सा वाली दुलारे बात जिन करे ना तो कनपटिया देबे, यो जान ले। हाँ, त जाई ना घूमे, हिस्सा है मेरा तो। अबे साला हिस्सा है तो आपे लेके जा, का करे हमार गाड़ी लेके आए हैं? हाँ, तो तू पाए अबे गाड़ी एक ठी आएगा थी, तो एमन हमारो हिस्सा न होए आधा। कैसे होए आधा? हट जा, आज गाड़ी में हिस्सा ला, कल कहता मेहररुआ में हिस्सा बा। चला आ बात। हम अंगूठी लागी निकरी है तू। ये तो का हम जात रहे कहीं से लौटे तो घर ताई ना। बोला ना, बता देता। चुप्पे निकल चलू घरे। नहीं थापा में साले तो बक साले। चला काका। उल्लू का दौका। अरे चुप रहा, इतना गुस्सा न करे। चला, ई तो का हम जात रहे, हम मार्केट देख लीन। अपने मन को हो ये है। अरे अब जिन बोला ना।